सरसों का का? हाँ बेटवा। तू यही खेते में दिन में बीड़ी पीबे जौन और कुछ करबे जौन है। तोका हम अपन दुल्हनिया बुलावे कहे रहे, का भा? गत रहे यार, जौन तोहार सास और ससुर जौन है, विदा नहीं करें, कहे कि हम तोरे साथे विदा नहीं करब, मेहमान नहीं है तो विदा करब। तो आपन जाए के मेहरारू लिया, हम तोरे ससुरारी मुँहते नहीं जाब भाई, हमरे बस का नहीं ना। हम तोरे ससुरारी ना जाबे, ते आपन जा मेहरारू लिया, नहीं फरुआ से मारब, हट जाइए ते। जा, जा, कबो ही जा, जा ना, तू यही आलूए के लगौबे सारा दिन। हमार मेहरारू अब बहुत जाते बुलाओ, बुला लो, बुला। जा लिया ना आपन। नहीं भाई, मारब फरुआ के पास ही से। आज चली तो बताई जौन है, जौन हमरे काका का भेजन नहीं, आज अपने ससुर को फंसाए तबे मानब, आज फंसाऊ तबे मानब इनका, फंसाए इनके मानब। अरे यार, आज खूब चपुआ कमाई भई बाटे, आज चपुआ हाथ लंबा हाथ, हाथ मारे रहे डकैची में, और एका बाँटा अब दुनिया देखी कितना एक कितना तोहार, हाँ। एक हमार, हाँ। एक भगवान के, हाँ। एक तोहार, एक हमार। अरे यार, बहुत ससुर कहा था फंसाई देबे। ओको बुलाओ, बुलाओ, ले पैसा पकड़ा दो। ए बे, हिया, हिया, हिया सारे, हिया। का है भैया? सारे, का कहा था फंसाई देब सरऊ? अरे यार, काहे मारत है यार? कहा था सारे फंसाई दे, फंसाई दे। अरे यार, तो का कहीं फंसाए न दे, हम जाते यही जौन है फंसाओ जाते यही, का कहीं न जाए फंसाई दे। सारे अब हियाँ के तिनाई निकले तो यह कहा जाए कि राम करे सबके डकैची होए। ई का है यार? राम करे ये सबके होए। ई का है यार? राम करे सबके होए। बस ये कहा जा रहे, थवरियउआ करे, बस इतने कहा जाए। चला ठीक है, ई कहबे। हाँ। का कहे रहा ने यार? राम करे सबके हो, राम करे सबके हो, राम करे सबके हो। अरे मोर भैया हो, अरे मोर भैया हो, का बताई? सारे, अरे यार। कहा राम करे ये सबके हो। सारे तोहका ये हम 1.5 लाख के पिलाई लिया आए रहे, मर गए, और तू कहा तहा राम करे ये सबके हो। अभी कहा जाबे सुन। हे, ई पिलाई के मरद के रोवत है यार। सारे के 1.5 लाख के पिलाई लाए रहे सारे, और मर के तो तू कहा तहा राम करे सबके हो। हियाँ पहले अब एक तोहका कहा का है कि राम करे ये केहू के ना हो, जा, ये कहा जा सारे, भाग, भाग। राम करे यस केहू के ना हो, राम करे यस केहू के ना हो, राम करे यस केहू के, राम करे यस केहू के ना हो। हियाँ, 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 ये का कहे? हियाँ। क्या करा है हमारे? कहा था केहू ना हो, केहू ना हो। अरे यार, तू का कही यार फिर? बियाह परा है, काबे ऐसे केहू ना हो। अरे यार, हमका का तू बियाह परा है, का कही, तू बताई दे, वही कही। का बताई? ये काहे मिला है बियाह? कही दे, सबके होए। सबके होए? हाँ। का कही, राम करे सबके हो? हाँ। चला ठीक है। निकल। राम करे सबके हो, राम करे सबके हो। अरे यार, जहीन हो तो वही हमका पेलत रहत, कहूँ कहत ई न कहा, कहूँ कहत ऊ न कहा। हम कही तो कही, का कही? एक काम करते, कुछ न कहा, चुपचाप जाब खाली बस। अरे यार, पहुँच तो आए, एक तो हमका यार देखाबो नहीं करत। अब यार देखी थी खटिया यार, का यहीं बैठी थी घोराई नन, तब कुछ तो बताई। ए ननकउआ, ननकउआ बे, जल्दी आओ, बचाओ। अरे यार, कहीं सही वही कहीं ले नहीं, मार बेइज्जती हो जाई भाई। कसो ये गैया के बिचवा तू का करता है यार, का कहती? हम तो सोचे कि गैया लेके हमार भगा जात बाटे। अरे यार ननकऊ, तोहार ललकई गैया के मकरका बछौना जौना हमका ओइठिया मिला, और तोरान रहन हम सोचे नहीं ननकऊ क्या लेके आए, बांधे लागे भाई, उठा के बाहर जी धम्म से हियाँ गिरे। तो हम सोचत है कि कैसे हियाँ तू आई जा, तोका घरे में आवे चाही। हाँ यार, मारे लाग हो गया है, का बताई। चला ठीक है, चला घरे में। चला। अरे यार, हमका साथ छोड़ के चला गवा यार, हम बताइस नहीं। ई या घर के ना, ई तो बा यार, चली। का रिश्तेदार आ गया का? जय राम, जय राम, जय राम। आओ बैठा, चला, चला बैठा, आओ। बैठा, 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 बैठा। ए भैया, तनी पानी वानी लेके आओ, रिश्तेदार आया है, लेके आओ जल्दी। अल्लाह रिश्तेदार, हाथ गोड़ ओड़ धोवा और मुंह धोवा, लेके आवा तही नमकीन बिस्कुट। अरे यार, पनियो गिर गा, का कहाँ बिका यार हम? कस यार, मारे पनिया रहा है का? कहाँ हम आए यार, एक कलुआ कुकुर राखे यार, ना बड़ा के रहने, वो यार, का लागत गिराए होई, हम कहाँ गिराए देबे पनिया? का यार, चला ठीक है, चला छोड़ा हियाँ, चला घर में तोहका पानी पियाई। कहाँ चली यार? भैया, इनका घर में नहीं चला, घर में चला पानी पियावे। का यार मेहमान, तू जब से आया है अंडे बंडे काम करता है यार। देखे आया, पहिले तो गया बरदवानी में घुस गया, पूरी गाय खड़बड़वाई दिया। ओकरे बाद हियाँ पानी पिए के लिए आए, तुम्हारा अग्गा मग्गा सब वहमू चला गवा। तू अंडे बंडे काम करता, चला यार कमरा में पानी पिया, एठी ना पानी पिया, चला। अरे यार, झोरवा ले यही। हाँ, झोरा ओरा ले ले, चला। यार भला भाई, चला, यही सोफा बैठा, हाँ, यही बैठा। का यार, तोहका होई गया बा? देखत ही रास्ता में गिरत परत झूलत आवत हा, हमरे दिमाग हमार पूरा तू अरे यार, कुछ नहीं बा, बैठा तो वही है ठीक से। बैठा। ठीक से का बैठा है, देखत ही इंजन की नहीं हालत है इसे, बैठा सही से, लेके आवा हो इनका पानी वानी पिए के। ले एका चबाओ बा, फिर पानी सानी पिया। यह बा यार, हमका लागत है इनके रतौंधी होत है। टोई टोई तो हेरत हैं लाई और चना। का जनी कहाँ से बेढ़ा रहेने और कुछ नहीं। एक एक खिंचवात हा का तू? हमार तो तोसे दिमाग पगलाइ गा है, हमका लागत है तू, अब हम का बताई, कुछ कहा नहीं चाहित। ढेर ढेर चबा, एक एक ही बिनबे तो। अरे यार, चबा तो वही जौन है। यस चबाई जात है। एक एक दाना बिनत हा जैसे चिरई, भर भर फाँका चबा यार, एक एक दाना बिनत हा। हाँ, ऐसे चबा। अरे यार बाबू, बैठा, एका लाई साई छोड़ा, ई बतावा, बिट्टी के अपने विदा करबे कि ना करबे? का विदा करी, तोहार ओस्तिरा चाले नहीं यहाँ विदा करे के। विदा करे के मन तो रहा, लेकिन तोहारी हरकत देख के हमार दिमाग पगलाइ गया है। हम विदा उदा ना करबे, और तो जौन तोहरे समझ में आवे तौन करबे। ए, लाठी लियाओ तो आज इनका हम झगड़े कइ देई। ए, जौन है, हमार दिमाग पगलाइ गया है तोसे, तोहार हरकत देख के। अब तक मर रहा, लेकिन अब न कुछ होई। लाओ लाठी तो इनका भगा। आज इनका, आज हियाँ। लाओ लाठी तो आज इनका, आज हम बताई। अरे यार, झोरवा तो भूली गए यार। क्यों रे? सारा उसका चोरा।